सुनो पतोहिया, दुआरे बचा हुआ रहे पालक तो लाए हन, तो एकी पकौड़ी बना लियो और पालक पनीर बना लियो दोपहर में यहाँ। और पनीर भात बहुत अच्छा लागत है खाए में, बड़ा टेस्टी लागत है। ठीक है पतोहिया? ऊ सब तो ठीक है सासू अम्मा, लेकिन नंबर तो छोटकी के बनावक है, तो ये सब हमसे काहे कहती हो बनावक? हमार काम है सासू अम्मा बाहर काम करे, बहारी झारी, बर्तन मांजी, फिर नहाइबे खुरबे, पूजा पाठ करबे, तो हम कैसे बनइबे? और मंझिला गई है हरहा गोरुन का सानी चारा करे, और छोटकस कह दो बनावे। वैसे बड़की, छोटकी है कहाँ? उठी है वही कि नहीं उठी है? अबही काम धंधा सब परा है, उनकी पता ही नहीं है। अब देखो सासू अम्मा, हम ओमा का कर सकित? हमका जितना काम देत हो, उतना हम काम कर डारित है। और हम उनसे संझक कह देत है रोज कि अपन काम धाम सब निपटार कर तब लेटा बैठा करो, लेकिन मनती नहीं है। अब इतना सवेर होइगा है, अबही उनका काम धंधा नहीं हो पावा है, हम का जानी कहाँ गई हैं। अब सासू अम्मा और तुम्हार छोटकी पतोहिया ही, अब तुमहन उनका बताओ जा, तुमहन निपटाओ से, हम नहीं जानित। चली देखी थे चले, अतना जून होइगा है, दोनों पतोह हमरी काम करती हैं, वही भतरा काटो सोए रही हैं, वही सुबेर होइगा है, खोपड़ी घाम आए गवा है। चली थे जगई थे बुआ कहिया। अरे दादा रे, ओ हो हो हो, बड़ा जाड़ होत है, सुबेरे सुबेरे उठे मन नहीं करत है। ई जेठनिया हमरी पता नहीं कितना उठ के सब सुबेरन सुबेरे काम कर डरती हैं, हमारे उठे जू नहीं चाहत है। अरे दादा रे, कुछ समझ में नहीं आवत है, का करी का ना करी, कैसे जान बचाई ठंडी में यहाँ काम करे से नी। अपनी अम्मा किहाँ रहन, अम्मा हमार कहतो रहे काम कर लियो, तबहो हम नहीं करित रहे, एक भी काम नहीं करित रहे। अब हियाँ आए हन ससुरे में, अब ससुराल में यहाँ सब काम करे खातिर सुबेरे सुबेरे जगावे लागत है कि उठो हाली काम करो, चले काम करो चले, और जाड़े में उठे मन नहीं करत है। ऐसे कौन काम करी जो हमका जाड़े में उठ के काम ना करे पड़े? कोनो न कोनो जुगाड़ तो करे के पड़ी। ओहो, ओहो, बड़ा जाड़ होत है, ठंडी में उठे मन नहीं करत है। छोटकी पतोहिया, ओ छोटकी पतोहिया। जब तक सासू अम्मा आवे तब तक कोनो न कोनो दिमाग लगाए के यहाँ कामे से बचे खातिर ने आइडिया लगाई कि हमका काम न करे पड़े, नखरा बनाए पहुड़ी रही। इतने बादाम अम्मा हमार ऐसे नहीं खवावत रहे कि हमार बिटिया भोंदू बनी रहे, दिमाग से कमजोर रहे। यही खातिर खवाइस रहे कि तुम्हार दिमाग तेज हो जाए, वह दिमाग आज चलावे के पड़ी। बुआ नहीं कह, तुम हियाँ पहुड़ी हो बही, अत्ता जून होइगा है, अबही खाना बनावे नहीं फिकिर है तुमका। दुआरे बैठ रहन, बेचे आवा रहे तो पालक लेके आए हन, चाय साथे खाए खातिर पकौड़ी बना ले हो, और दोपहर के खाना में यहाँ जोने पालक पनीर और भात बना ले हो। आय, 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 सासू अम्मा कैसे उठी? बहुत तबीयत खराब है, बड़ा जाड़ो लागत है, लागत है बुखार उखार है। का होगा पतोहिया, काहे अत्ता करत हो तेज तेज? आय, तबीयत नहीं ठीक है का? अरे का बताई सासू अम्मा, बहुत गोड़ हाथ पिरात हैं, बहुत देही दर्द करत है सब। का करी, हमसे उठा उठा नहीं जात है सासू अम्मा, का करी? अब देख लियो, हम जान नहीं पाएन, हमरी छुटकई पतोहिया के अतना तबीयत खराब, अतना तबीयत खराब हो गए है, तो बेचारी कहाँ से उठ के काम बूत करे? पतोहिया, देही तो तुम्हारे एकदम ठंडी है और तुम कहती रहो हमरे बुखार चढ़ा है। बुखार चढ़ा होता तो देही गरम होते, देही तो बिल्कुल ठंडा है। सासू अम्मा, हमरे बुखार ऊपर से नहीं है कि देही गरम हो जाए। हमरे बुखार जब आवत है तो हमरे अंदर से बुखार आवत है, हमरे अंदर से बुखार है। सुने हुई हो सासू अम्मा, सब कोई कहा नहीं करत है कि अंदरूनी बुखार है, वह बुखार है। यह से नी सासू अम्मा, हमार मूड़ नहीं तुमका गरम लागत है, काहे से बुखार अंदर से नी है, 104 डिग्री चढ़ा है बुखार, 104। ठीक है पतोहिया, जब इतना तुम्हार तबीयत खराब है तो चुप्पे लेटी बैठी रहो, बे दवाई मंगा देबे, खा लेहो। दो दो तुम्हरे जेठानी है, सब कर रही मिल बांट काम। तुमका काम करे कौनो जरूरत नहीं है, बस तुम खाली ठीक हो जाओ, आराम करो। हम जैथे बड़की मंझली पतोहिया बोल देते जा नहाए वहाए के यहाँ खाना पानी के और नाश्ता के व्यवस्था बना लिए। अब का करी सासू अम्मा, हमका अच्छा नहीं लागत है कि हम घर में पहुड़ी और सासू अम्मा और देवरानी जेठानी हमरी काम करें सब। हमका बिल्कुल अच्छा नहीं लागत है हम सासू अम्मा, लेकिन का करी, ये मजबूरी है, तबीयत नहीं ठीक है तो का करी। कौनो बात नहीं है, तुम चिंता न ले पतोहिया, चुप्पे पहुड़ो आराम से नी। हम जाई थे बड़की मंझली से कह दे हम नाश्ता बना ले। बड़की मंझली की पतोहिया, ओ बड़की मंझली की पतोहिया, हियाँ आवो तनिक। हाँ सासू अम्मा, घुराए हो, कुछ काम रहे का? घुराए रहन पतोहिया, एक खातिन की छोटकी तबीयत नहीं ठीक है, उके 104 डिग्री बुखार चढ़ा है। हाँ? 104 डिग्री? हाँ, 104 डिग्री चढ़ा है बुखार। यही खातिन घुराए हैं तुमका कि दोनों जनी मिलकर के नाश्ता पानी बना लियो जाए और छोटकी के तबीयत नहीं ठीक। सुबेरे चाय साथे खाए खातिन पकौड़ी बना लियो और दोपहर के खाने में यहाँ पालक पनीर बना लियो, भात बना लियो। और जौन कुछ करे के होई तो उका सहारा न केहो, तुमहन दोनों जनी मिलके सब काम कर लिहो। का बात करती हो सासू अम्मा? अबही रात के यहाँ तो खाई से है कस के खाना है चक्का यहाँ, अब भोर भवा पे बुखार चढ़ी आवा। वहाँ कोई थोड़ा नहीं बुखार चढ़ा, 104 डिग्री बुखार चढ़ी आवा। हाँ, हाँ, ललका जिज्जी, का कोई बीमारी कोई के लगे फोन करके नहीं आवत है? जिज्जी, बीमारी आजारी आही, या कोई से वीडियो कॉल करके बात करके नहीं आई, इका जब मन करी तब आ जाए, चाहे जी के ऊपर आ जाए। तुमका का लागत जिज्जी, हम झूठ बोलित है? हैं? झूठ नहीं बोलित है, हमार बहुत तबीयत खराब है। भले मंझिला संझा खाना खाई से होए नीके भले, लेकिन सही कहत है कि तबीयत खराब होत है तो कोई बताए नहीं खराब होत है। जब तबीयत खराब होवैया होई तो कोई केर खराब होइ सकत, कोई टाइम भी खराब होइ सकत है। चलो कोई बात नहीं मंझला, ओके तबीयत खराब है, आराम करे दियो। चलो हम तुम दोनों जनी मिलके सब काम कर डारा जाए घर का। चलो तुम मंझला बर्तन चौका कर लियो, बाहर झाड़ू कर लियो, हम जाइत है चाय नाश्ता बनाए ले, कुछ काम कर ले। ठीक है बड़की जिज्जी। चलो ठीक है सासू अम्मा, पानी गरम चढ़ाए आए हैं कुकर मइहाँ, चूल्हे पे गरम होइ गा है, नहाए खोर लियो, पूजा पाठ कर लियो, चलो तब तक हम नाश्ता पानी तैयार करी थी। ठीक है बड़की पतोहिया, चलो। अब खूब आराम करबे, अब जाड़े भर मजा मजा रही। बीमारी के बहाना करी के अब जाड़े भर खूब मौज करब। अब दोनों देवरानी जेठानी करे काम, हम करी आराम, खूब मजा आई। कुछ दिन बाद। छोटका, लो खाना ले आए हन, खा लियो तो फिर दवाई खाओ। का बताई बड़की जिज्जी, खाए पिए कुछ मन नहीं करत है। बुखार रहत है तो बिल्कुल अच्छा नहीं लागत है खाना पानी कुछ। ओत्ते दिन होइ गए हैं, आज वही हमार तबीयत नहीं हल्कात है, पता नहीं का होइ गा है। तबीयत कहाँ से ठीक है छोटका? हैं? या कभी टिकिया खाए हो, या कभी टिकिया खाए में कहूँ फायदा होई? कहा जात है, जाओ चली जाओ, दिखा आओ, दवाई ले आओ अच्छी, खा लो, ठिकाए जाओ, तो तुम सुनते नहीं हो कोई के बात, तो तबीयत कहाँ से ठीक है? का जिज्जी कोई के पैसा कौड़ी खर्चा करवाई, यहाँ मेडिकल से मंगा मंगा दवाई खा लेते हैं, ठीक होए खोए ठीक हो जइबे, ना ठीक होए खोए तो जाड़े भर परे रहिबे, और का बताई। जिज्जी 4-6 दिन और देखी थे रहा, अगर ना ठीक है तो फिर जइबे जांच करवाइबे, तब फिर दवा लेबे। हाँ सही कहत हो छोटका, 2-4-6 दिन और राह देख लियो, अगर नहीं ठीक होती हो तो फिर चले जाओ देवर बब्बू के लेके और दवाई ले आयो, जा जांच कराए, लेकिन लायो, वैसे ना लायो। चलो ठीक है, लो खाना खाओ छोटका। अब जाई थे छोटका, हम बहिने मंझलो से कह दे पानी तुमका दे जइहैं एक गिलास गरम कई के। देखे भैया बहिनी लोग, आज हफ्ता 10 दिन से हमका मौजे मौज है, हाथे में खाना, हाथे में पानी मिलत है, कितना नीक लागत है। देवरानी जेठानी हमरी मिलके सब काम धाम करे। बस एक बात का दुख है, जौन हम पेट भर के खाना नहीं खाए पाते है। काहे से नहीं पेट भर के खाना खाए लगबे तो हमरी जेठानिन का यह लागी कि पेट भर के खाना खाती है, बीमार नहीं है, ये लिए हमका थोड़ा थोड़ा खाना खाए पड़त है। जब से हमार जेठानी खाना बनावे लाग है, तब से खूब तरह तरह के खाना खाए मिलत है। कहूँ छोला भटूरा, कहूँ आलू कुलचा, कहूँ पानी पूरी, सब कुछ खाए मिलत है। एक बात बताई भैया बहिनी लोग, कि जब सब कोई रात में सोए जात है, तो चुप्पे से जाग निकार खूब हचक पेट भर खाना खा लेत है बढ़िया, और सुबेरे आधा पेट खा लेत है, कोई हमका जाने नहीं पावत है। अरे, ये तो अम्मा के फोन आए गवा है, ला अच्छा बात बात कर ले पहले, तब बाद खाना पानी खाई। हेलो, नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते। और हाल चाल बढ़िया है? अरे अम्मा, तुम पूछती हो तुम्हार हाल चाल कसा है? अरे हाल चाल न पूछो, हमार तो इस समय सब जलवा जलवा है, जलवा। बहुत नीकेस कट रही है अम्मा हमार, बहुत नीकेस। का कहत हो बिटिया? कौनी पहेली बुझा रही हो? हम कुछ समझे नहीं, साच साच बताओ। अम्मा, बिटिया जाती हैं ससुरारी, सुबेरे उठती हैं, तमाम काम धाम सब कुछ करती हैं हुआँ। और हमारी किस्मत इतनी बढ़िया है कि हमका दुई पगली जेठानी मिल गई हैं, तो काम धाम सब उन्हें संभाल लेती हैं। और अम्मा, जौन सासु हमारी है, वह उनसे ज्यादा पागल है। हम सबका बेवकूफ बना के रखे हैं, बेवकूफ। का बात करती है बिटिया? कुछ साफ साफ बताओ, हम समझ नहीं पाए हैं। जानत हो अम्मा, हमका ठंडी में कतना दिक्कत होती है काम धाम सब कुछ करे में, तो का करी, हम अपनी जेठानी के कामे धामे में लगाए हैं। हमरी जौनी सासू माता हैं, उनका तो पूरा बेवकूफे बनाए देहे हैं अपनी बीमारी के नाटक बनाए के। यह बतावे खातिर बिटिया फोन करे रहन कि तुम बाहर बाहर का काम कर ले हो और अंदर काम ना करे, पानी वाला, ठंडी वाला। तुम्हारी जेठानी है दुइ दुइ ठौरी, सासु है, खुदे करी है। यह बात सुन के बिटिया तुम्हार तो हम तो बहुत खुश होइ गए हैं, लेकिन यू कैसे भवा? चली छोटका के पानी दे जाए, इतनी देर होइ गई है, खाए भई हुई है, कहते हुई है जेठानी जी हमका पानी नहीं दे गई। तुम कहती रहो अम्मा कि बहिरे बहिरे के काम कैलीन करो। अरे हम बाहर तो छोड़ देव, अंदर बाहर कहूँ काम नहीं करते है, एक काम नहीं करते है। तबहू हमका खटिया प खाना, खटिया प पानी, सब कुछ मिलत है। हमरी जेठानी दोनों हमका बनौती खवौती हैं, हम उनका नहीं बनाई खवैते हैं। जाने अम्मा, जाने अम्मा, हम झूठा ही बहाना बना देहे हन बीमार होए के यार। अब जौनी सासू अम्मा है हमरी, दोनों जेठानिन पर हुकुम जमा दिहिन है खूब, तो वही हमका सब खाना पानी सब बनाए बनाए देती हैं। हाँ? नखरा बनाए हैं अम्मा, नखरा, कि तिमा हमका जाड़े में काम ना करक पड़े। अच्छा, तो माँ बेटिन में यह बात चल रही है, ई भतार काटो हियाँ बैठे बैठे खाना खा रही हैं, नखरा बनाए का। यह बात तो अब सासू अम्मा से बतावे के पड़ी। ये सासू अम्मा बहुत अपनी छुटकई पतोहिया के ऊपर फूली रहती हैं। आज बताई इनकी सच्चाई तो पता चली बूढ़ा। ले अम्मा, खाना ले आए हैं, तुमहू खाइ लियो। बड़का छोटकई पतोहिया के दे खाना, वहू दवाई ववाई खाए क है ना। उनका सासू अम्मा पहिले न खाना दे आए रहन, तब तुम्हरे खातिन परसि के लाए हैं, उनहू खातिन होइहैं, खाए भई होइहैं। पता नहीं बड़का का होइगा छोटकई पतोहिया के रे, आज कत्ते दिन होइ गए कि तबीयत नहीं हल्कात है, कहित है चली जा बेटवा साथे, दवाई ले आओ तो जाती नहीं। काहे के दवाई लिए जइहैं वे सासू अम्मा, आय? जब छोटका बीमारे नहीं है तो दवाई काहे के लिए जइहैं? वह तो वे जाती नहीं है, कहा जात है दवाई ले आओ तो वे जाती नहीं है लिए। बीमार नहीं है छोटका सासू अम्मा, जानत हो, वे खाली नौटंकी बनाए हैं काम करे मारे। यू का कहत है जुल्फैया? यू का कहत है मंझिला, छोटकी नौटंकी बनाए है? और का जिज्जी, गलत नहीं कहत है, सही कहत है। वह नौटंकी बनाए है, नौटंकी। जिकी तबीयत खराब होई, ऊ कोई दवाई लिए न जाई? और दवाई खाते नहीं है, जौन लाग देवर बबुआ देत हैं दवाई, तो फेंक देत है सब। या नखरा है, नौटंकी बताए रही है खाली। सासू अम्मा, या नौटंकी कर रही है खाली बस। यू का कहत है मंझिला, सही बात है, देवर बबुआ दवाई लावत है तो छोटका नहीं खात है, बहा देत है। और का जिज्जी, नौटंकी बनावत है, तेमा ठंडी में काम न करे पड़े। जुल्फा हो, जुल्फा हो, तुम्हार ये सब हम जानित है करतूत। तुमका बनावे खवावे परत है ना उका, ई लिए तुम्हार नौटंकी बताए रही हो हमका। तुम जुल्फा हो जौन कहती तो तुम्हार बात हम मान लिया बे, हैं? अत्ते दिन से उकी तबीयत खराब है और जुल्फा हो कहती है कि वह नखरा नौटंकी बनावत है। हम जानित है ये तुम सब काहे कहती हो कि तुमका काम ना करे पड़े। एक बात कान खोल के सुन लियो, जब तक उकी तबीयत न ठीक होई तब तक वह काम बूत के लगे न जाई। बहाना मारे से काम न चली, काम तो सारा तुम्हन का करे पड़ी। तुम रोग करो चाहे गाय करो, काम तो तुम्हन का करे पड़ी, और ना करे होए तो बता दियो, तो हम खुदे उका बना खवा देब। सासू अम्मा, हमरी बात पर विश्वास काहे नहीं करती हो? जौन हम कहित है तो सही आय कहित है। भतार काटो नहीं कहे, हम काहे करी तुम्हरी बातन पर भरोसा? हम ना करबे भरोसा वरोसा कुछ। और तुम हमारे दिमाग खराब कर देहे हो पूरा। उका कहती है कि वह नखरा नौटंकी बनाए है, नौटंकी बनाए है, वह काम खातिर नौटंकी बनाई भला। धरो जा अपन खाना पानी उधर, हम ना खइबे खाना पानी। 10 दिन हमरी पतोह बनाए खवा का दिहिन, जैसे लागत है खरीद लीन है, खरीद। कहा आई है हमसे, हम इनकी बात का भरोसा कइ लेई? भरोसा काहे कइ लेई? खुद काम करे खातिर उका झूठा आरोप लगौती है कि तीमा हमका काम बूत ना करे पड़े। या का जानी कौन घूंटी बुढ़िया कहिया पिया देहिस है, जौन या 24 घंटा वहे नाम की माला जपा करत है। भगवान कसम खाए कहित है जिज्जी कि या फोने बतलात रहे अपनी महतारी से नी कि हम काम करे खातिर नखरा बनाए हैं, नखरा। हम समझित है मंझिला, जौन तुम कहती हो तो सही कहती हो, तुम्हरी बात तो हमका पूरा विश्वास है, लेकिन ई सासू अम्मा कैसे मनई के, सासू अम्मा कैसे सुनिहैं? चाहे जौन होए अब बड़की जिज्जी, अब तो हम चुपाई मार के बैठब ना। उनका भतार काटो कहिया हम बैठार कहिया नहीं खवाइत है। जौन आज देवर बबुआ दवाई लेके आई है तो देखो हम आज का करित है। वे जौन बीमारी के नखरा बनाए बैठी हैं, अब उनकी बीमारी देखो हम कैसे दूर करित है। अरे मंझली, कौनो बात नहीं है, हटाओ। अरे नाही बड़की जिज्जी, ऐसे हम ना पीछे हटबे। जब तक इनका पर्दाफाश न कर देबे, तब तक हम चैन से न बैठब। हमरा नाम ललका है, ललका। अभी बीमार है तो बीमारे रहें, इनका हम करिके खवा देबे। जय दिन बीमार रही, तय दिन खवा देब करिके। छुटका, ए छुटका। हाँ जिज्जी, का होइगा? छुटका, देखित है तुम्हार तबीयत कत्ते दिन से खराब है, अब हमसे देखा देखा नहीं जात है। हमरे लगे छुटका ऐसी दवाई है कि हम खवा देब तुमका तो तुम 1 घंटा के अंदर अंदर ठीक होइ जइहो, एकदम ठीक होइ जइहो। अरे मैया रे मैया, अब का करी? हम तो बीमार ही नहीं हन, हम तो बिल्कुल ठीक हन। अभी हमका कौन दवाई खवा दे हैं? हमरे पति हैं लावत हैं दवाई, तो हम खाइत नहीं है, सब बहाय फेंक देत है। अभी हमका कौन दवाई खवाई है? हम तो बिल्कुल बीमारे नहीं हन, एकदम टनाटन हन, तो हमका काहे के दवाई खवाई है? अब तो बहुत बुरे फंस गए। छुटका, का सोचती हो? अब लो गिलास के पानी पकड़ो, दवाई खाओ। अरे ललका जिज्जी, दवाई धर दियो तुम उधर, और हम पहले तक खा लेबे। ई सहित हमार खावा कुछ मने नहीं करत है तनको। छुटका, ऐसे कैसे बाद में खा लिया हो? मुंह खोलो, खाओ दवाई, लो खाओ दवाई खाओ। हाँ, ले थोड़ा पानी पी लियो, अब आराम मिल जाई। वाह छुटका वाह, खा लियो दवाई, अब तुम अब्बे बिल्कुल ठीक हो जाइहो तुरंत। अब कौनो दिक्कत नहीं है छुटका, तुम ठीक आ जाइहो। जिज्जी ऐसे काहे खड़ी हो? चलो अब होइगा काम। अरे मंझिला, कौन ऐसी दवाई खवा दे हो छुटकी कहिया, कहूँ फायदा की जगह नुकसान है न कर दिए। अब्बे तुमका बड़की जिज्जी पता चल जाई, जब ई बल्टी लेके दौड़ी है तो तुमका पता चल जाई काहे के दवाई खाइनी। अरे तुम यू का के हो मंझिला, वो बल्टी ले ले दौरी बेचारी थकी ना जाई? ओए का जाई, मरे चाहे अधमरी होइ जाए, अत्ते दिन से बहुत हमका सबका परेशान कर लिहिनी। चलो जिज्जी, अब इनका आराम करे दियो, चलो हियाँ अब खड़े होके कोई फायदा नहीं। हमका तो बड़ा डर लागत है कि देखो का होए अब, हमका कौन सी दवाई खवाए गई हैं, जब हमरी कौनो बीमारी नहीं रहे तो हमका काहे में फायदा करी, देखो का होए। अब देखो का होए, नुकसान तो करबे करी जब हमरे कौनो बीमारी नहीं रहे। अरे दादा रे दादा। जाए रही। छोटकी पतोहिया के लागत है पेट गड़बड़ होइगा है, बुखार है बुखार, अतनी गंधौली गैस छोड़िस है, का बताई। हम कही कहाँ भागी जात है दौड़त जल्दी जल्दी, हमका लागल लैट्रिने तरफ भागत गई है। ये दोनों भतार काटी कहती रहे हमरी पतोहिया कहिया कि तबीयत नहीं खराब है, कतनी तबीयत खराब है उ कि भागत भागत लैट्रिन गई है। चली देखी चले पतोहिया कहाँ गई है, नहीं तो चक्कर खा कहूँ गिर जाए गली में। अब जाओ सासू अम्मा जाओ, खूब छोटकी पतोहिया के पानी अब बाल्टीन भर भर दियो जाए। चलो बड़की जिज्जी, अब हम तुम सब कोई काम करा जाए। चलो जिज्जी, अब दवाई आपन असर करिस है खूब। भतार काटो, अतने दिन से खूब बैठे बैठे खाती आए, अतने दिन से खूब भतार काटो खटिया बैठे बैठे खाती आए, आराम करती आए। अब चलो कराए आराम। अब सच में तबीयत खराब होइ गए। अब इनकी समझ में आई कि झूठ नौटंकी बनाए के कौन नतीजा होत है। मंझला, अब सच में छोटकी के तबीयत खराब होइ गए। अब बढ़िया भवा, अब बैठे बैठे खाए, अब बना दीन जाए, अब कोई दिक्कत नहीं। चलो बड़की जिज्जी, अब हमरे तुम्हरे बहुत काम है, चलो अब काम करा जाए। हाँ चलो मंझला। का रे जगदेउआ, यू बताओ, कब से कहित आए कि जाओ छोटकी के दवाई ले आओ जाओ कि तबीयत नहीं ठीक है, तो तुम सुनत नहीं रहो। अब आज ओतना की तबीयत खराब होइ गए है, पूरा दिन लैट्रिन दौरी है, पूरा दिन। अब हम का बताई अम्मा तुमसे, कब से उसे हम कहित है चलो दवाई ले, चलो दवाई ले, तो सुनत नहीं है। काबर नान बच्चा है, ओका हम कनियम लेके जाई दवाई लिए? अरे देवर बबुआ, जब नहीं जात है तो का कनियम लेके चले जाओ, तब सही चली जाए दवा ले आवे। चुप रहा मझली, तोका बहुत हर समय मजाक सूझी रहत है। अरे बेटवा, जाओ कि दवाई ले आओ जाए, उन्हें गाँव वाले देखिहैं तो यहाँ कहिहैं नई नई दुलहिन आई है भाई, कि कोई दवाई करावे नहीं जात है, दिन भर लैट्रिन दौड़त ही है। ओके मइके वाले सुनिहैं तो उन्हों यह बात कहिहैं कि हमरी बिटिया के दवाई नहीं कराइन। अरे बेटवा, तुम्हरे कहे से नहीं न जाते होए वा, तो कहो हमहन चले जाए, ओका डांट फटकार दे जाए, तब सही दवा लिए चली जाए। हाँ अम्मा, तुमहन जाओ, अब वो कोई नान सरा लड़िका थोड़े है, तो उनका हम कनियम लेके जाई। तुमहन समझाओ जाए, तब वो समझिहैं, न समझिहैं ना। तो फिर अम्मा, आज हम छुट्टी ले लेत है, आज काम में हम ना जइबे। वो कहो जाए तैयार हो तो चली ओकी दवाई ले चले। हाँ बेटा, आज छुट्टी ले लियो, और ओकी दवाई करावे बहुत जरूरी है। अब्बे जाइत है इनका डांटब कस के, अब्बे दवाई लिए तो आज उनका जाए पड़ी। चली पतोहिया से कह दे, चले दवाई ले आवे जाए आज। इनका डांट फटकार के पठाई जरूर, नहीं इनके मइके वाले यह कहिहैं कि हमरी बिटिया के दवाई नहीं कराई है, अब बहुत होइगा है, कतना बीमार है, तो बहुत दवाई लिए नहीं जाते हैं। अरे अम्मा, जेठानी तो जेठानी है, वो जौनी हमरी सासू अम्मा है, वही सबसे बड़ी बेवकूफ है, बेवकूफ। अरे अम्मा, आज महिनवारी होइ गई है, खटिया पे यहाँ पहुड़े पहुड़े खाइत है नखरा बनाए। और एक बात बताई अम्मा, जेठानी जो हमरी कोनो काम बताई देती है, तो जौन पागल बुढ़िया है हमारे, वह हमरे पक्ष में यहाँ उनका और चार बातें सुना देते हैं, हमका कुछ करहे नहीं देते हैं। अम्मा, हम यह सोचित है कि ठंडी भर यह तना नखरा बनाए रही, हमका काम बूत न करे पड़े। और बताई अम्मा, देखो हम कतनी करिया करिया रहन कि नहीं रहन। अब हियाँ बैठे बैठे बढ़िया खटिया पे खाइत है, अतना चिकनाए गए हैं, अतना गोरहर होइ गए हैं कि कुछ कहा नहीं। अम्मा मोटाए खूब गए हैं, खूब मोटाए गए हैं। इका मतलब हमार मंझकी पतोहिया सही न कहत रहे, या भतार काटी नखरा नौटंकी बनाए रहे। रुक जाओ भुट्टहरो, हमका बेवकूफ बनाए हो, हमका बुद्धू बनाए हो, रुक जाओ भुट्टहरो नहीं कहे। ए छोटका पतोहिया, ए, बहुत होइ गए नौटंकी तुम्हार। अरे दादा रे दादा, रखो अम्मा फोन रखो, हमरी सासू माता आइ गई। अरे सासू अम्मा, तुम कब आइ गए हो? हम घूंघटहरो तब आए रहन जब तुम अपनी अम्मा से बतलाती रहो तब, और कहती रहो कि हमार बूढ़ा कम दिमाग के रही है, तब्बे हम आए खड़े रहन, तब्बे सुनित रहे। अरे दादा रे, अब तो हमार बुढ़िया सब बातें सुन लिहिस। का रे पतोहिया, हमका महीना भर से खूब चूतिया बनौती आयु, बेवकूफ बनौती आयु। तुम्हरी खातिर हम सोचन हमार पतोहिया बीमार है, चले लड़का से कह दे चले दवा ले आवे चले। और तुम हमरी आँखिन धूल झोंकती रहो, और हियाँ तुम अपनी अम्मा से नहीं हमरी बुराई करती रहो, कहती रहो जौनी बोतल में उतार लेते है वही बोतल में हमार बुढ़िया उतर जावत है। तुम ऐसा करिहो, तुमसे यह उम्मीद नहीं रहा है हमका छोटका। आज तुमका पता चल जाए छोटका कि हम नीक में नीकी हन, जबून में जबूनी में हन। चलो बाहर, चलो बाहर निकल के घर का चलो। अरे सासू अम्मा, हमार तबीयत सही में खराब है। चलो तुमका हम ले चल रहे हैं, आज तुम्हारा तबीयत ठीक करे थे। बेटवा, ओ बेटवा, मंझलकी पतोहिया, बड़का पतोहिया। का होइगा अम्मा, मलकिन तैयार होइ गई? हाँ, तैयार होइ गई हैं। बोरिया बिस्तरा बांधो इनका, जाओ इनका इनके मइके पठाओ। तुम तो कहती रहो अम्मा, जइते हैं समझाए बुझाए के यहाँ इनका दवाई लिए खातिर तैयार करे ले गई रहो, अब कहती हो इनके जाओ मइके पठाओ। यूं कहा बेटवा, हम पहुँच गए तो कहो सुन गए, नहीं कि सच्चाई हमका न पता चलता है। या 20 दिन से नौटंकी बनाए है कामे खातिर, कहत है हमरे जाड़ो लागत है, हमार तबीयत खराब है, और हम अपनी महतारी से हमार बुराई करत रहा है कि हमार सास जौनी बोतल में उतारब वहे बोतल में उतरी आवत है। और हियाँ तक के यहाँ बताओ रहा महतारी से अपनी कि जो हमार सास बेवकूफ है, पागल है, एकदम पागल। देख लियो, ये हमका उल्लू बनाए लिहिन है, उल्लू। कल की आई बिटेवा और हमका बेवकूफ बनाए दिहिन। लेकिन हमरा नाव है कमलावती, कमलावती नाव है हमार। अब इनकी हम 20 दिन आराम जौन करिन है, हम सब निकारब। देख लियो बेटवा, इनके ठंडी लागत है, हमरी दोनों पतोह है और ये काम करती हैं, उनके ठंडी नहीं लागत है, हैं? ये काल ही आई है, आज इनके ठंडी लागत है, शर्म नहीं लागत है कि जेठानी हमरे काम करती हैं और हम बैठे हैं बढ़िया। और हमरी दोनों पतोहिया 4-5 बजे उठती हैं और सब काम करी। करिके नहा खोर तैयार होइ जाती हैं, और इनका खाली नहा खाना बनावे के रहा है, और तेहन में यहाँ चुट्टापन करती हैं। तो बेटवा, हम ऐसे पतोहिया ना राख पइबे, जाने हो, इनका इनके नैहरे पठे कहो। ए पतोहिया, सुन इधर, अत्ते दिन से हमार पैर देखती आओ, अब हमार गुस्सा देखी हो, गुस्सा। ऐसी पतोहिया के हमरे घर में जरूरत नहीं है। बांधो बोरिया बिस्तर और जाओ अपने मइके, हुआँ बैठी खाओ जाए। अरे अम्मा, जाओ रहाई दियो, इनका अपनी गलती तो पछतावा होबे करी, और तुम भेज दिया हो तो गांव समाज तुमका का कही, बहुत बेइज्जती होई। गांव सासू अम्मा सब यह कहिहैं कि अबही साल भर बियाह के नहीं भई है और या पतोहिया के नहीं राख पाइन, बताओ का कामे खातिर मइके भेज दीन। हाँ अम्मा, रहाई दियो, बात तो सही है, गांव समाज वाले सब कहिहैं। ठीक है, अब कान खोल कर लेकिन सुन लियो एक बात, अगर ई घर में रहे के है तो हमरे हिसाब से काम करे के पड़ी। सजा तुम्हारी यह है, अब जेठानी तुम्हारी दोनों जइहें अपने मइके, अब तुम रोज सुबेरे 5 बजे उठ के सारा काम करिहो घर का, यह तुम्हारी सजा है। ठीक है सासू अम्मा, अब गलती किहे हैं तो सजा तो भुगते के पड़ी। देखे भैया बहनी लोग, ससुराल में काम ना करे के नतीजा। तो बहनी, अपने ससुराल में यह गलती ना करो। बाकी आपकी क्या